ई का भवा मोटका, काहे ये मेर मुँह बनाए बैठी हो? का भवा तोरे नैहरे, कौनो दुख खबरी आज ठनी के का सकठी के दिने, ना ये सकठियो मान होई जाई। नाही है झगड़ाऊ, हमरे हियाँ नाय मान होई गवा है, तोहरे हियाँ मान होई गवा है। अरे गाँव भर मा तिल का लड्डू कलिहे बन गवा, कलिहे सब तिल धोए झुरवा लिस। अभी तहार माई पूरा यह डौनी से वह डौनी ढोकात हिन, अभी तक तिल नहीं लेके आइन है। दुनिया के तिल आइ गए, ललकी दखिनही के तिल धोए धोए ई पछलार में झुराई गए। हमरे 3 बजे का आवा गए है, अभी तिल नहीं आवा है। अरे हम वैसे तिला धर दिया, जाने रहो ना, आज लड्डू बनी ना कुछ बनी, एका जाने रहो। वह चाउर का पिसान है, वह धर दिया बाबा, दो चार ठो गंजी केहू के से मांग लिए, वो पूज लिए बस। तहार माई क हम ना जानते, न तहार जानी। कहूँ तहार माई बैठी हुई है, पंचायत गाँठत हुई है, वन्ने कौन पता, घरे के तरह काम है। दादा, हम बिना पानी और बिना खाना पानी के भूखी हैं, तुम्हें पता है कि हम खाए बिना नहीं रह सकते। अतना रिस लागत है, माना का तो मनई खाई ली। नाही दादा, मोटकी भैंसिया, ते मनई ना खाओ, जा खाना खाई ले, ना रह पाओ तो ना रहो। हे तो डिब्बा में कब लिए हो? देखी तो तनी। तब से हमार डिब्बा अब नजरिए नहीं है। अरे, ई उरबहा दिहिन है, चार पाँच ठू गंजी हमें खाए खाती और चार या पाँच ठू तिल के लड्डू बनाए रहिन और लाई के कहिन लई जा राजा जी खाइला। आज तो तोरे माई और मेहरारू भूखी हुई हैं, तुम्हें तो कुछ बनाए खवइहैं ना। हैं, मोटका के जो अपना खाए के रहे तो बनावे नहीं, बनइबे ना करे। तो मने हमें दिहिन है खाए खाती, जाइत है, खाए लीत है, दूध ले लिया, गंजी ले लिया, खाए लीत है, जाइत है भीतरा। हाँ, नदी गड़ाऊ नहीं खाए, तुम्हें पुरबहे तो महात ही, मोटका नहीं खा पानी बनाती, पुरबहे से पावत हो। माई तहार हो तू, माई धिया एक के मेर हो। जाने कि नहीं, एक दिन हमरे रिसिया लागी, तो लात मार के खेद देवे का जाने रहा। देखत है, देखत है मोटका भतार काटी का, कैसे कैसे बोलत ही बैठी। हाँ, नहीं तो अब रुके कर पानी उतारी था हम लोग को। हे मोटका भतारा काटाओ। हाय रे दादा, ई तो बुढ़िया बोली, लागत है कब्बे नहीं दुबकी सुनत रही। बनवरिया दहिजरा पूते हमें एको दाई नहीं बताइस, ना दिखड़ा। का हुआ अम्मा, का? अरे अम्मा, का भवा अम्मा, तिला वाला नहीं मिला? नाही, तिला वाला तो मिलते रहा, तो हम सोचेन मोटकी खिया तो खिचड़ियो मान है, जिंदगी में आज तक इतना साल बियाहे क होई गवा है, खिचड़ी आज तक तो हमरे मुहारे पाए नहीं। तो हम कहन गंजिया तो मान नहीं रहा, हम सोचेन एकर भैवा भेली गंजी और लेके आवत होई तिला विला, तो हम का करे फालतू में लेके जाई हैं, धोए पोछे तीने परानी हन। लड़िकवो गए हैं अपने ननियोरे, तो कौन पता लेके आवते हुई के भाई। यही मारे कुल सोचेन विचारेन ही और पुरुब टोलवा से ही बतवाए के चली आएन। काहे आज तक तहार भाई बाप तिल दियत रहा, तब्बे हम हमार बेटवा लड्डू खात रहन, है नहीं तो यही मारे हम कहन चलो लौट चलो, का करे फालतू में दान फूकी। ऐसे लागत है बुढ़िया सारी बतिया सुन लीस। अब का करी बापई, हमार भैवो नहीं लेके आई अब की। कहत रहा कि तो दीदी पेटीएम कइ दियो पैसा, चाहे गूगल पे कइ दियो, तब लेके आई बनाई। हमरे रुपया दाम दक्कड़ नहीं है कि तो हम तिलो गंजी दी। 150 रुपया किलो, 200 रुपया किलो तिल है। हाँ, 50-60 भेली, 60-70 गंजी। अब का करी बापई, अब बूढ़ा से की तो बाजी, का करी? हे अम्मा, हर दैया तो हमरे हियाँ से होते रहा, ऐसन कोनो बतिये नहीं है। अरे तो आपो के तो नैहरवा से आवत रहा, अब की आपो के नैहरम लागत है सुलुगना परि गए है, नहीं देखाए परा है। ये मोटकी, ते हमरे अम्मा से ऐसे कैसे बतवातीस रे? हाँ, हमरे लावत है अम्मा के भतीजवा कुल लाए लाए कोरे जाते। अब की देखियो है खिचड़िया का, एक बोरा बासमती चाउर लाए है, अब कुटुर कुटुर खाए डारी हो मोटकी भैंसिया, ढोलरिया। नहीं, भिखमंगे दलिद्दरी घर के बिटिया, तोहरे नैहरवा से आवत है, हमरे नैहरवा से तो कुछ अइबे नहीं करत। अरे साफे कह दियो कि सैया क बिरता भैया के नाम, पहिन ओढ़ धर सासुर जाए। अब की चार पैसा दिहू नहीं हाथे तो अब की तिलगंजी पायू नहीं। अरे जब बूढ़ा तुम्हें कुल पता है तो का तनवा मारत हो? हाँ नहीं तो, जब कुल जनते हो तो का मन छुपावे लायक, देबे करी थे तबे पाई थे। अरे तोरे इतना खराब पति नहीं हमार भाई बाप। तो गोड़वा आई तनी तरा रखा करो भुइयां मा, जानियो कि नहीं? आ हम भाजब ना, हम पानी चाय नहीं पिए हन, हमरे शक्ति नहीं लागत है। नहीं, तोरे बोले मतलब पीछे से हम कुल खाए पिए लदी फारी टल रहन। हाँ, हमरे एकदम जैसे नितेज होइ गए है देहिया बपई। और एक तो हमसे बाजत हियो, साल साल भर एक दिन भूखी है ना मेरे बेटा बरत। अरे मोरी मैया। जा ये मोटकी, जा ये भतरा काटी, आज तैं भूखी पियासी हइस, तब तोहरे नौटंकी पार नाई है। साफे कहि दे कि कमवा ना करबे, जाइत है हम, तिला विला भूज के लड्डुइया बाँध दीत है, गंजिया चुरै दीत है, यह तू चाहत रहू, वह होई, जाइत है मोई, जाइत है। लिया, हमार काम बन गया। अब चलें बूढ़ा मेहनत करे, हम चलें तनी सोवे। इतना देहिया नितेज लागत है कि का बताई। अब संझा चंदा देख के पानी पिए के रही। मुँह दे हमरे बोलियो नहीं निकलत। अपना काम बनता, भाड़ में जाए जनता।